गजोधरा? दादा रे, ए भैया, भैया। का भा काका? अरे दादा, गजोधरा का मेरे मुड़वा है, ठीक है, दादा। अरे यार, तू अबहीं घर में गया है यार, मुड़वा कैसे? मुड़वा पीछा को भाई, दादा, चलो भाई। या, खेते के तो सब दुरुस्त होइ गवा है। हैं? बाल्टी हियाँ धई गए हैं, मग्गा हियाँ धई गए हैं। हैं? ई घर के कारनामा हुआ, कोई ना कोई धई के चला गए हैं। अब एका के फलाने हटइहैं, एक काम ना करिहैं, सबेर से संझा भर खाली बस घर मा बैठा रहें, 8 बजे भर सोवें, रात भर फिल्म देखें। अब फिल्म मा देखिए, ससुर नहीं के पूरा दिन सोइहैं, रात भर आवत फिल्म सर्च करिहैं वहाँ मोबाइल मा, और रात भर की की की, हा हा हा, बना रमन घा। पता नहीं कहाँ वहाँ डावा रहा। हैं? एक काम ना करिहैं। या पूरा माटी न माटी ऊपर, दुइ बाल्टी लौते पानी बहाई देते और लाते से का कूच देते बराबर, बैठ जात माटी सब। हैं? या पैंट टांग गया है हियाँ। हाँ, गजोधरे खोबे करे। एक कपड़ा मैल इनके ना लागे, तनी सा मैल ना है, जैकेट, स्वेटर सब एकदम वो है, निरमा जान तो फालतू आवत है। हैं? निरमा फालतू आवत है। एक काम ना करी, धई दी कुचरवा। काका हो, कहाँ हो यार? ए काका। हाँ भैया। जय राम। जय राम जी, जय राम जी। का हाल है काका? बढ़िया है, बढ़िया है। कैसे आए? का बे, हम सोचन बेटा आई यार। हाँ, ले, बैठो, हे बेरिया कुर्सियों। जानो नाई। हाँ? गड़िया तो लइया ना कुंभवा म। हाँ। बड़ी मनई चर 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 चापे रहा था काका। बहुत मनई। बहुत मनई, बड़ा मजा आवत है। हाँ। और हम कहन जाई आज काका के बताई देई। हाँ। तो का करी, कमावा धमावा कुल बहुत है ना, हमहू ना है आई। यार, एक दिन चलते हो नहाया तो बुढ़ापा तर जात यार। बुढ़ापा तर जात? हाँ हो। तो चली नहाई ली। तो नहाए तो चलही क है। हाँ। अब मना कहा तो चलो नहाए आओ। और तोहरे गजोधरा का भा? गजोधरा वल्ला सोवतै है, रतिया भर पता नहीं का वहाँ आवत फिल्म, आवत फिल्म बोलत है। ओ, कॉमेडिया देखत हो यार। हाँ, हाँ, कॉमेडिया देखत है वह। हाँ। कॉमेडिया। हाँ? ऐसा ही तो कॉमेडिया चलत तो है कुल का। हाँ। हाँ, कुल बनावत है। और पता नहीं का खी खी खी, हा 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 हा, रतिया भर करत है अकेला। बिस्तरवा उस्तरवा ले ले कूदत है। हाँ, बहुत जोर जोर। मजा आवत होई ना। हाँ, वो वहाँ कुछ डावा रहा तो बहुत मजा आवत हो का। अकेला हंसा करता जैसे लागत है पगलाई गवा। काका यार, तू बड़ा कंजूस मनई हो यार। काहे? खवायो नाहीं यार। अरे, ना मने कौनो तो काम काज की हो। तो काम कई डारी मने, हे, काम करते हो। बियाहवा कई डारो यार, गजोधर। वही तो हम कहा ही जात रहे, बियाहवा। हाँ। तो बियाहवा कहूँ से आवतो तो ना है, सोचे ला खिचड़िया होई जाई तो आई है कौनो, और सबके घर करकरा करकरा फाट परत है। और चौपहिया दिया था, दुपहिया दिया था, सोचते कौनो में कुछ ना दिए, आई के खाली बियाहवा होई जाए। परतुआ कम से कम बुलावे खवावे, देखा तो मलकिनी कौन मेर हाल है। काकी का? अरे, अब करिए, करिए, दवाई लेके आवा। हाँ। हाँ, चलत ही जैसे वो तो पर देखो ना आवत है यार। कौनो कौनो जैसे कुकुरिये नाहीं होत ही, ऐसे ऐसे भचके भचके चलत ही, ऐसे। ये तो बुढ़ापा में यहाँ तो गोड़वा ऐसे गिर्रा गिर्रा तो ही कौन सरियारी खबुजरी के यहाँ काकी कहा? नाही, गोड़वा टूट नाही है। हाँ, तो ही कहबो तब काहे ना सबे कही है ई यार। नाही बतिया कहा। हाँ। दर्दिया से कहारत ही। हाँ, यस कहा तो अब चल नहीं पावत ही बेचारो तो चल नहीं पावत। होई? अब पतुआ ना आई तो चलाऊ ना आई। अब हम खाली रोज मुहारे अंदाजित है। तो बर देखो सही नहीं होते। अरे यक्को अउबे नहीं किहे, सोचन ना कि आई जइहैं, तो कोनो मेर तू बुजरी बटोर बटोर धरे हौ धन यार, ना दान ना पुण्य बुजरी के यहाँ। तो कहाँ गंवाई दी वैसे? अरे यार, तो कुंभ में मेला लाग है, चल के दुई डुबकी लगाई लो बाप पूत। अरे। देखो बर देखुआ, हरदी कहत है कि पिछुआरे हरदी न लागी, पूरा देहिया उनके पियर होई जाई। बर देखुआ तो तोहार मुहारा ना छोड़ी है काका। कुंभवा में नहाए से? तब यार, हाँ। कुर्सी पे बैठो मर्दे। कुर्सी पे तो बैठबे करब। हम तो कुंभवा में यही पाए मनई के ताता नहीं टूटत है। अमावसवा का देवी देवता डुबकी लगावत है कुंभवा में, संगम में। मेलवा में? हाँ, हाँ। और उनके देहिया के पनिया नहाबो लाग जाई ना, मार बर देखुआ, मार बर देखुआ, तोहार भाव न बैठी, गजोधर क तो बात छोड़ो। ये तो चली नहाए आवा जाए ना होए तो। तो कल यहाँ चलो। सब मरिहे दुई डुब्बी तो हमरे सब मारब 21-21 डुब्बी। मार दीदी आधा आधा घंटा वही में बैठे रहा जी, न कुना पकड़े। अरे अभी यही मेर तू कहा था यार, डुब्बी लगाए होई। हाँ। अरे कहा थे मान के पान भला। ठीक आओ। नहाए लियो चल के बस, वह बहुत है। ज्यादा नहाबो, पुरनिया हो, तोहरो ठंडी लागे। और हे, मेलवा में दुनिया भरे मेहरारू, बिटिया, मर्दे सब जात हैं, वही काजी जरा कमरे में आवे। यार, काका। तू जो जुगाड़ करिए रे, हाव बनाई, कमा रुपया, जैसे भिखारी भिखारी लंगर संगर देखब ना। हाँ। चर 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 चले दे रुपये रे। अरे, अब जम जाई काका, जम जाई। हाँ। चाप दिया भाई, वही यार। चल, चल, चल। चलो, हाँ। चल, ककवा, चल। चल, चल दी। जाई हम? हाँ? जाई हम? जाबो कैसे? ई का? मलिच बहुत है, अबहीं ससुर सुआवत है हजुनिया तक। ये हजुनिया बा? हाँ, गोहराई हम। तू गोहराई देख के आओ। हाँ। हम बैठा हैं। अब कही दी कि भैया चल कुंभ नहाए लीन जाए। हाँ, बैठे रहो। दुई मनई कम परत रहे और इनहू दुई बाप पूत का तैयार किहन। हमार बनिगा भाड़ा। हाँ? और चलें, बियाह शादी तो करम किस्मत से हुआ था हो। हाँ, हमें का करे का? गजोधर, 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 अरे दादा रे, ए भैया, भैया। का भा काका? अरे दादा, गजोधर का मेरे मुड़वा आई दी का दादा, दादा, दादा। अरे यार, तू अबहीं घर में गयो है यार, मुड़वा अरे कैसे मुड़वा पीछा आओ, पीछे आओ। आओ दादा। आओ भैया, आओ दादा। ए यार, देखो तो, लभेड़ू भैया। अरे कुल गटइवा आगो पिछवा होइ गवा, कहा तू का भवा? तो तना कस के गटइया आगे। हाँ, कौनो पकड़ चाप दीस, कौनो रतिया मा चिताब हो। हाँ, अबे नीक नीक सोइस रहा। हाँ। या, आराम से उठाओ भैया, नहीं वैसे गटइवा आगो पिछवा होइ गवा, कुल बवा। हमार तो भला जीव। हाँ, आतंक है जी, आराम, आराम का करी। छोड़ो, तनी संभाल के तू छोड़ दे भैया। वही है, छोड़ लियो। अरे दादा रे, आगे को भैया। अरे दादा, अरे ये दादा रे, दादा रे। या देखो, कुछ है ना, वाला तो पिछवा होइगा। अरे तो जगाओ तो यार काका, तू झूठा। भैया, गजोधर आई कौन में सोयो? गटइया सुझवाओ, गटइया ना हो। अरे गटइया नहीं, रतिया माता रानी तरह कोई दादा गटइया आइट गवा तब नहीं जाग। हमारा कुल बड़ा जीव कचान है। अरे भैया गजोधर, अरे क्या हुआ? भैया, तो बहुत बेकार मनई हो बप्पा यार। तू हमार काम जहाँ रहो तहाँ बिलवाते रहत हो। तो तोरी गटइया भैया का पिछवा कैसे होइगा? तू ना जान पाओ बप्पा हमार। हैं? सीधा करके। ये यार, देखो भैया। ठीक है, हम ठीक है दादा, बप्पा ठीक है। अरे, तू औंघानो भैया, नींद नहीं हो। लभेड़ू भैया, देखो तो। अरे, अरे, लो, बात अड़बो तो हम ही में, हाँ। अरे, ठीक है यार, ठीक है यार, हम ठीक हैं भैया। अरे, नहीं ठीक है भैया। जकेटिया चैनवा पिछवा है, आई अगवा सा। अरे मुड़वा ई जकेटिया पिछवा के तरफ आइगा। हमार देखो यार, चैनवा आगे है, मुड़वा अगवा है। यस वही चाहिए, यस। ठीक है, हम ठीक है बप्पा हमार। लबेड़ू काका ऐसे और बताई, राज के बात है। हाँ, राज। राज के बात है। कल हम वैसे जा रहे हैं, तो हमें बाबा लोग मिले रहा। बाबा, वो सारे टियन कई दिन के नहीं दादा ने। नहीं, बाबा, रोवो ना, तू रोवो ना, बैठो। अच्छा यार। हाँ। कहीं ना। हाँ। कहीं ना। हाँ। भैया गजवा। हाँ। आज रातिक हाँ। तू कपड़ा आगे पीछे पहन के सोयो। कहो सार, तू मारो ना, पूरी बात सुन लो पहले। तब आगे पीछे तू हम्मे तो जियरा के डाहे हो हमार। सुनो ई, हाँ। कहीं सोइबो हाँ। और रात में ई नीक सपना देखबो तू। हाँ। अगर उ सपना देख ले गयो, हाँ। तहार बियाह पक्का। लेकिन तू हम? बिचवा में बार खा दियो, तू काम बिलवाते रहत हो हमार। हम काव कह दिया? इतना नीक सपना देखा रहे हम। का हो रहा? ना करो। हाँ। ई नीक सपना रहा ना? हाँ। सपना देखेन का? कि हम कुंभ मेला गए हैं। कुंभ मेला वा? हाँ, सुना करो। हाँ। और यूं जैसे गंगा जी में यूं डुबकी लगायन। हाँ। और नहाई धोई के। हाँ। यूं बार ऐसे समकियान। हाँ। वाले के देख तू बिटिया आई मुस्कियाई हमसे। हाँ। कही ना? हाँ। कही ना? हाँ। नहीं बताई। बता, बता भैया, बता। हाँ। कही ना? हाँ। लबलबा ना तू। कही बियाहवा हमसे करबो? बिटिया कही। ये बहुत हमके करबा है। हाँ। और यूं जैसे मंदिर में चले ना, तू बीच में माइक सपना मा। जगाए दियो, मुंह बनाए दियो, ढक अरे, दियो। ससुर नहीं के हम सही सही कुंभ मा नौहा प्लान तुम्हें बनाया है। हम हो लभेड़ू भैया कुछ प्लान बनाया नहीं, नहीं। लेकिन हम जाबे नहीं। काहे, काहे ना जाबो? ए, काहे ना जाबो? अरे। हुआँ चले तोहार से बियाह होइ जाई। का पता हो सपनवा सच होइ जाए यार। सपनवा यही पर भगवान देखावत है कि आओ। हमें लेकिन डरो लागत है। कौन? पनिया बहुत ठंड होत है। पनिया ठंड होत है तो बियाह वैसे नहीं होत है। तो कहूँ पुनवा जाम जाए, मर मरा जा। तो बियाह हुआ बच कर रह जाए हमारा। यार, लभिए, गजवा हम रड़ुआ रह लिया, लेकिन ठंड पानी नहीं ना। लभेड़ू वही, ये सुना बात, लभेड़ू ई बात के भरोसे नहीं करते। देखा तो कौन में बतुआत है? यही मेर बियाह हुई। ये मेर तोहार बियाह हुई। बियाह हुई। भगवान तुम्हें देखावत हैं कि आओ, हियाँ बिटिया तमाम ही, हियाँ से बियाह तय कराई दी तोहार। और कहूँ ना नहाई ली। हाँ। और कुछ हमें होई जाए। कुछ कैसे होई जाए? होई जाए, नहाए का होई जाए? बहुत ठंड पनिया हुआ तो खून मन में जाम जाई तब। कुछ ना होई, तू चला हमरे कहे, नहाओ। हम ना जाब। ई कौन में भैया कतई समझाओ तो। नहीं यार, तुम नहाए आवा जाए, हो सकत है ई सपनवा तोहार वहीं सच हो। वहीं सच हो जाए। अरे सही है ना? तो चल भैया। चलो। अब पहले ये गाँव पीछा करने हम फिर हरदम की जाओ। अरे चलो वहीं नहाए दो यार। हैं? चलो नहाए लो, नहाए लो फट दे, हाँ? चलो, चलो नहा। अरे थोड़े नहाए लो, बियाह वैसे हो जाई। ए लभेड़ू भैया, छोड़ दिया यार। गोड़ छोड़ दिया यार। भैया, अरे नहा दो भैया। ए लभेड़ू काका, नहा जो तो हम मुँह में कुल्ला कइ दे बताए दी थे। अरे यार, हम नहाब ना यार, है। हम नहाब ना, चाहे जोर हो जाए। तब बियाहवा कैसे हुई? हमें बियाह होई तो हमरे बच्चे ना हुई, हम ना नहाब। मलेच्छपन दूर हो जाई भैया। ना, हम ना नहाब। अरे, अरे, ए लभेड़ू, मुँह में तो हम कइ दिया भा। या तोहार होई, हमें का होई? देख ले लभेड़ुआ कचवाए है, बप्पा हमें एक से एक पर नहाब, तब नहाब। हाँ, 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 बताओ। का सर? कौन बप्पा नल चलाई है, तब नहाब। हाँ, तो बप्पा, तू चलाओ हो, पानी चलाओ। ई ससुर पगलान है, बताओ, अब हमसे पानी चलवाई। हैं? ओकर हम निकाले दी थे हम। हाँ, हाँ, निकाला। हिलाओ, हिलाओ, कपड़ा लाओ। पैंट हमार फाड़ डारे तो सब में नहीं होनी। इनका है। हाँ, ले ना जिंदगी भर नौहान तो एक रोज और नौहाए दे बाबू। हाँ, होला बहेड़ू भैया। हाँ, हाँ। एक रोज और सही। फटे कपड़ा उतार। लेकिन आज इन्हें इनके मलेच्छपन बगैर दूर करे हम छोड़ा बना। हाँ। बप्पट रहे तो बन, हाँ। हाँ, चलाई थे भैया, तू परेशान ना हो। हाँ। इनहू कहियन लभेड़ू भैया ना। हाँ। यार बैठो यहाँ, वो बाहर चलो बैठो। हाँ। बैठो। बिछलात है। अरे बैठो यार। नलो बहुत टाइट चला। काका नहाओ। पे हम टोइली। हद्दार ये का भा? हम ना नहाए पाइब, हम जाइत। अरे है। बहुत ठंड है पानी। पहले मुड़वा धोई ले, आराम आराम से नहाइब रे। हाँ, मुड़वा धो। मोबाइल निकाल दिया, वो पैर चाट ला, मोबाइल में ला। काका, तू यहाँ राज नहाओ यार। हाँ? अरे, पहले मुड़वा। देखो, पानी नाहीं परा करे ससुरे के, और पहन जी, जी करे आए। हाँ, देहिया न जा रहा, वो लपोटा मारत ससुरवा में, एक बाल्टी पानी चलवायो। अगर तनिको अखियाँ का निकारत हो? बगैर नहाए हम छोड़ब ना। ओमे कुछ होई गया, ठंडी लाग गई ना। ठंडी लाग गई, तो सबके होई जाते, टोले होई जाते। महीना भर नहाए ना, खूब ठंडी लाग गई ना। वो अरे दिमाग छगड़ी बाबा। हम आराम, लभेड़ू भैया। दिमाग चल जाई यार, ये ठंडी में ना। मुड़वा नहीं उड़ा, आराम आराम से जब नहाए तब का हो? देखो, ससुर ने, अरे चिल्लात है, देखा तो कौन मियाँ? जाम तो मिर्गी आवत। छोड़ो पनिया, मुड़वा पहले घेर दो यार। का ठंड है, ये ना करो। आराम से नहीं नहाए तो ससुर नहीं कहे। ये लागत हो गया। अब तो बियाह हो, पाँच छह लड़के हो जाते इनके। बहुत ठंड है। अरे लो पूरा मुड़वा यार। अब ये मारा रे, हमें नहाए के। मने ससुरो जाड़ दूर होइगा कि मारा रे। ए ठंडी हमार मुड़वा पिराए लाग बप्पा। अरे बप्पा। ए ले बे, अनु मुंह पिराए लाग हमार। अरे कुछ होई जाई हम ना। का होई? तो कुछ होई? तो गई हां। ए काका। हाँ? ना हो, घमवा बैठा दी जाए। घमवा? हाँ, घमवा बैठाई दो। बैठा दो। कुर्सिया ले आई। बहुत ठंडी है। का बताई? ए ले जवान। काका, अगर हमें कुछ होई गई ना। यही घमवा में बैठा दो भैया। ए बप्पा, लभेड़ू काका जान ले, अगर हमें कुछ होई गई ना, तो इनके इज्जतिया हमको ले लिया भाई। का हो जाई रे? का हो जाई? माँ ठंडी मारे मूड़ पिराए लाग। ठंडी मारे ससुर ने का हो जाई? बैठ जा, बैठ जा। को मनाए चलबो तो हुआं बगैर नहाए धोए चलो, मन इच्छा उनके जैसे सब पहुँच जाते हैं, ऐसे तू पहुँच जाओ। अब तोहार बियाह हो जाई। हाँ। बियाह रहे, रहे ना हुए यार। नहीं हुआ है, यही बात ही ना लागी तोहरे। ठंडी मारे फाटा जा। हमार मेहरारू तो फालतू ही, अम्मा तोहार फालतू ही, रोजे बनइहैं खवइहैं। खाओ चाहे धस जाओ, हम ठंडी में काहे ना उठाई दियो। तब देह फर्दी वैसे लाग जाई। अरे दादा। सवेरे चले के कुंभ नहाए। ए बप्पा, अरे हमें चक्कर आवत। चक्कर आवत है? हाँ। ई का हो? ई का? हाँ। अरे, अरे, ई पकड़ो तो हो लबेड़ू भैया, ई का हो? का भया? आय? आय? चक्कर आ। के हुआ? आय? ई का भा हो काका? ई तो दरहोन घत बोलत है। होत है? ई का होत है रे हो? का भा हो गजोधर? का भा? ई दहशत बनावत है का हो? यार, ई कहा रहा ना, वहाँ ये तो यार, हम पगला है यार। भैया, भैया गजोधर, ई का हो? ए, घाम लाग है यार, काका। छह गई? नहीं। भारत माता की, दादा, ई का? भारत माता की जय। देश मेरा आजाद हो गया। ई का है? भारत माता की जय। भैया। ए काका, गजोधर। भारत माता की जय, देश आजाद हो गया। अरे आज आजाद भा दिया। ए, संविधान लागू हो गया, भारत माता की जय। अरे, ई जात कहाँ? अरे, जय। हाँ। तैयारी करके काका आई थे। अरे, बैठो लबेड़ू भैया, मैं ठीक है यार, और मनई तैयार करे खाए। अरे, तैयार करे खाए, एका तो देखबो का भवा है हो। अरे, नखड़ा क्या है यार? का। भारत माता की जय, देश आजाद हो गया। ए काका, हम और सबका तैयार करी चली ना। अरे भैया, तो मने लड़का कैसे ये हमारा दुश्मन है। दुश्मन है? ये हमारा दुश्मन है, पाकिस्तानी है। आई थे, आई थे। पाकिस्तानी है, देश आजाद हो गया बप्पा, हम नहा लिहन। हाँ। हम जाई थे। भैया रे, चला जाई कुंभ नहाया सवेरे। मुहा वहाँ का बनाइला उनका जैसे कह लिया था। देश आजाद है। सारे तोहका का सब पागल कहिहैं, ऐसे करे रहबो तो। देश कब का आजाद भा है, आज आजाद भा है ससुरऊ, तुम्हें जब सवेरे संझा आजाद हो जाते थे, ऐसा ही है। देश आजाद हो गया, देश आजाद हो गया, देश आजाद हो गया बप्पा। कौनो पकड़ कर ली थी का रे? जाए तो देश आजाद हो गया, देश आजाद हो गया, देश आजाद। का होइगा दादा, ई देश आजाद होइगा कि लड़का पकड़ाइगा, हम का बताई दादा। लड़कियन का सारन का साइकिल दे दियो, तो बर्बाद करके बहाई दिया था। चैन उतरत है, कबो कुछ हुआ था, कबो कुछ हुआ था। अब चैन उतर के बा, खराब होइ गवा है। अब ले जाई कौनो मिस्त्री से बनवाई। आज या कि तो ये बनी है, या कि तो बगत जाई है। आज इनका इज्जत ले लियो है, मिस्त्री है। अब क्या हुआ? ऐसी का बात है? दुश्मन, हरा रंग, हरा कलर, पाकिस्तानी देश, बंटवारा के समय हमारा अलग देश दे दियो। दुश्मन है मेरा, दुश्मन है, बदला, बदला लेक है। आ गया वाला काट ले चाचा। लई गए पपई, लई गए। सार तो मुँह के जानी कोने बनावत है। तो सार पगलाई गवाए दादा। भारत माता की जय। ये सार कहाँ है? का दुश्मन को काट लिया। मार दिया दुश्मन को। हाँ। भारत माता की जय। योगी मोदी जिंदाबाद, योगी मोदी जिंदाबाद। महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, देश आजाद। जाई यार, देख ले बलुआ बहकी खेत, वहके तो मारिन मिटाए दिहिन, लेकिन इहू के आज जाई देख ली। ई दादा का कुल चरे हैं बपई, ई हिरन उरन चरे हैं का? ई लागत है पटीदरवा हमरे रतिया के खेत के ही में कई दियत है। पटीदार हरामी तो होते हैं सारे, कोई नाहीं देख पावत हैं। आज जब घरे आज चाहे मरवे हुई, मुँहमा मोती मारवे, काला कपड़ा, आतंकवादी, देश के सबसे बड़ा दुश्मन। बदला, बदला, बदला। वंदे मातरम। का मार दी, सार मार दी रे। दुश्मन को मार दिया। इंकलाब जिंदाबाद। हमारी तो फतेह हुई, भारत देश जीत गया, दुश्मन मारा गया, हमारी जीत हो गई। भारत माता की जय। इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद। पंडित जवाहरलाल नेहरू अमर रहे। हमारी तो जीत हुई, भारत माता की जय। तो चलो, सार काट लिया भाई तू ही, चल नाई मिलत है, अब हम मूत मारित है। हाँ? तोका का भई रे? वो हगे कुतवा जवन है ना, हाँ। गएन हा गोहूँ खेत देखे। हाँ। और हम निहुरा देखे रहन खेत। हाँ। आवा पिछवे से एक मूड़ मार दिहिस, उहीं कौनो हग्गे रहा। हाँ। बच गए ना तो हमार मुँहा गुहे पर गिर पड़त। अरे खाए तो नहीं? नहीं, बच गए भैया, थोड़े तनी चल सारे कहीं चल। बचा है दादा, चल सारे घर में चल। खाते ना। चल सारे का आज बतावा जाते, चल। चल। चल आज बताई है का अब। गजोधर भैया, एकरे चुरैल उरैल पकड़े ही, काल्हिन तो बलाइब तांत्रिक, रुका रहो, आज रोज अछिलाए लो तू, दांत काढ़ो, आज रोज और अछिलाए लो भैया, काल्हिन तोहार इलाज कराइब हम। हाँ। अरे काका। भैया। अरे, ई लड़का पैदा करे हो सारे कहिया। का भा हो? हाँ? का भा मने हमरे हमरे चुतरे में दांते काट लीसी। हाँ? चुतरे में दांते काट लीसी। ई कैसे भैया, का भवा हो? अरे, वो सारे पगलवा जो राखे हो। अरे यार, और जय माता दी लगावत है, जय माता दी लगावत है। और का तो गरियाव ना है, तोहरे पटक के मुँह में मूत मारब। अरे का भवा, आखिर बतिया तो कुछ बताई। चुतरे में इतना तेज दांते काट लीसी है ई। अरे तब अब 100-200 लागे भैया, चलो दवाई कराई दी। अब का करी भैया, पगलाई गवा है, हम करी तो का, हमहू बहुत परेशान हैं। वह लड़का के बियाह हिय तो बाहर का तो पगलाई गवा है। अरे बियाहवे खत्ती तो हम नहवाई दिहन, एक रोज ओके दिमखिया सनक गवा है भैया। अब पता एक मार दी, पता है वहाँ बच गए, यहाँ गोहे खाई लिया। का भा भैया तुहे हो? काका, तुमसे हम का बताई? का भा? तोहार लड़का है कि वो सार पागल है? तब अब उ जनते हो पगलान है, हम का करी? देखा, खेत देख है। हाँ। अब वही निहुरा देखे रहे हम खेतवा। हाँ। अब उ भैया पिछवा से आवा, एक मूड़ मार दिहिस, हाँ। वही हग्गे रहा कौनो। हाँ। बच गए ना तो वही गुहे पर गिर पड़तन हम। हाँ। हाँ, इतना तेज मार दिहिस। लबेड़ा उबेड़ा तो नाहीं मुँहा मा? अरे तुहे लबेड़ा सूझा है, वका औरो समझाओ तू। अरे समझाई, पगले के समझाए पाइब यार, उ पगलान है। बदतमीजी देख ले, ऊपर थूकत है। अरे ओके दिमाग नाहीं है भैया, तोहरे नाहीं, हमरे छिट्टिया परत है। हम तोहरे मुँह मारब सार। हाँ। बापो पूतो जौन पगलान। अरे ओका हम ले जाबे हम गोरखपुर। गोरखपुर? हाँ भैया। अरे सार बिहा तू हेरत हो गोरखपुर। अरे भाग रे, जा सारे, वो पगला सार मार डाली सबका। हाँ, मार डाली। हाँ, सारे के एकरे मुँह मा मूत मार रहा। मुँह मा मूत मारब सार तोहरे। कहो गजोधर। दुश्मन को भगा दिया। भारत माता की जय। देश आजाद हो गया, दुश्मन को भगा दिया। भारत माता की जय। भारत माता की जय। ससुरऊ नहीं के भारत माता की जय करत है। दुश्मन मुर्दाबाद। मुर्दाबाद। इंकलाब जिंदाबाद। अरे तोर दिमाग। भारत माता की जय। अरे का बताई, हम बहुत परेशान हैं भैया। ए, कोई दांते सांते काटा जात है ऐसे, अगर जही पाओ तही का नोच लियो, जही पाओ तही मूड़, मने साँड़ होई गयो मन ऐसे। हाँ? भारत माता की जय। अरे भारत माता की जय ठीक है, लेकिन अब ऐसे तू हमें बेइज्जत, आवा है चार गारी तोहरे जल्दी दे दी। योगी मोदी की जय। अरे यार, कम से हमसे तो सुतारे बता। पंडित जवाहरलाल नेहरू अमर रहे। साले, तू अमर रहा। सारे, का बताई भैया, पगले के मारे बेकार है, हम का बताई। ठंडी में कोई ना नहाए दादा, नहीं हमरा लड़का घर तोहरे सबके लड़का खाल होई। आय, ठंडी भर बचाए रहो, रजाई उजाई मुने रहो, न उहायो ना दादा, नहीं देख लो दशा।